राम राम। अवधी के अरघान चैनल से हम हन धर्मेश और आज हम लइके आए हन अवधी कवि अशोक अज्ञानी के एक रचना, जिके शीर्षक आहे विधायक होइगा। तो गौर कीन जाए। जनगण मन अधिनायक होइगा, गुंडा रहे विधायक होइगा। पढ़े लिखे करमन का रोवैं, बिना पढ़ा सब लायक होइगा। जीवन भर अपराध किहिस जो, राम नाम गुण गायक होइगा। गुंडा रहे विधायक होइगा। कुर्सी केर हनक मिलते खन, कुकुर शेरु यकायक होइगा। गवा गांव ते जीत के लेकिन, शहरन का परिचायक होइगा। गुंडा रहे विधायक होइगा। वादा कइके गा जनता ते, च्वारन केर सहायक होइगा। जहि पर रहे भरोसा सबका, अज्ञानी दुखदायक होइगा। गुंडा रहे विधायक होइगा, गुंडा रहे विधायक होइगा। रोचक चौचक अवधी मसाला के ताईं अवधी के अरघान पेज का लाइक कीन जाए, यूट्यूब चैनल का सब्सक्राइब कीन जाए और हाँ, बेल आइकन वाला झुनझुनो बजाए दीन जाए।